सूट सलवार रजऊ, साड़ी चुभेले कमरिया में, लेला मेकसी मजा दी गरमिया में, ले। हे मेक्सी क माई, मेक्सी जिन मंगावा, मेक्सी पहिन के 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 देखाइबू? भतार हइये ना, मेक्सी पहिने जात हइन। अम्मा कब से धान पीटत हइन, अब आज चार गारी सुनबू। का चाहत हो, आइ करेजा नोचे? खाना बनाए भए, माज भए, खाए लीन एक थरिया डेरसिन की नहीं त ना कहीं चली जाई बुढ़िया के पानी ओनी लेके। त तू का करत हो, तोहईं चली गई होतू। त का भीतरा तू ही आए को बनाए भूजे होतू? अरे तब छोट हऊ त बनाई दू, बड़ा का बोलते। हाँ, त तू बड़ी हऊ, छोटला खोल के बैठी हऊ, मैक्सी पहिन के देखावे जात हऊ। ससुर भसुर के कम हम कुछ तो लाज कर लेवा करा। जे करे शरम ओकर फूटे करम। हाँ, ना लाज शरम बाटे, ऐसे उठा ले लूगा और ऐसे घूमा, घूम घूम खोल के देखावा। अरे नाही, उ त ना होई। उ त ना होई। अब कावन लाज है, जब कहा तो लाज शरम ना हो, कुछ ना हो। चुप रह, चुप रह। रील्स बनवत रहे, रील्स। रील्स बनाए के दुनिया कमाए के उखाड़े बा, तू ही उखाड़ के झंडा गाड़ दहू। ठीक बा, चला इज्जत से धान पीटे, ना इतना बूढ़ा इहे तोहार झोटिया उपार के दुइ चार केहुना तोहरे चुतरा पीट देइहैं, करे रे। हट, हमार बड़ा देह मुड़ है, हथवा हथवा बहुत दर्द। लघु नाटक कर रहे, लघु नाटक कर रहे। हम जात है दवाई आने, दवाई लेके आई तब पीटे, तब चलते पीट। चल थे बुढ़िया से कह दे, बात तोहार खैरो ना बा। आई हो दादा, अब तौ एक में तेरह लकड़ी लगाई देई बुढ़िया से। लागी अब बुढ़िया हमरे ऊपर बरसे। अब हम का करी? चली जाई, बूढ़ा से पहिले ही कहि देबै हम, हाँ, कि हमार तबीयत खराब बा। बिहार में खोलब रंगदारी के एजेंसी, यूपी में देहब हथियारी लाइसेंसी। ई त सरवा हमरे न बकरिया कुल कुटकी धइले है, का बताई। ई ससुरी के पता न कहिया बच्चा उच्चा देई, जब से चरावत है। हाँ, जोड़ दे, दूसरा, हट। ससुर नहीं ते कौनो न काम के सरवा, का बताई। अरे राम रे। लेकिन इहो बकरी पाले है सरवा, 6 महीना में घाप से दुई बच्चा देत हिन, आराम से बेच के लाल हो जाइत है। का? अरे हमरे राम रे, लागत बा धनवा पीटत हइन का मोरे अम्मा, अम्मा। अरे हे भौजी, हे भौजी, यहाँ सुना, सुना, बैठा, बैठा। का भा हो? बैठा, बैठा। का देवर बबुआ, का बुलाया है? अरे भौजी, का बताई ना? हलबल बलबल। अरे जब धजरा के नाती, जब I love you ना बोले आवत, त ई का हलबल बलबल का करत है? I love you थोड़ी कहत रहे, हम कहे हलबल के फूल हऊ, पागल। अच्छा, ई हलबल के फूल हऊ? हाँ, ई कहत रहे ना। हाँ, बोला। का बात है, जब से भैया आए ठंडिया में एकदम गदरान चली जात हऊ। अरे, हमरे ऊपर का थूकत हऊ जवन हो की? बतावल है। ए, बुढ़ान जात है, चार लड़कियों के बाप जैसन लागत है। अरे देवर बबुआ, ठंडी में ने का बोलत है, बियाह कइ लेता, दाढ़ी मोछ अब्बई तोहार पक जात बाटे, कौनो लवंडी सवंडी देख के बियाह कइ लेता, ओकरी छोकरी। दूसरे के मेहर के खाली चक्कर में इनके मेहरारू के लाइन मरबा, उनके मेहरारू के, शरम ना लागत? शरम जब रही तब लागी ने, बतियावत हऊ। अरे मोरे राम रे, एकदम छिनरई बा का दादा। ना, का करी, उ 10 से देखायन घरा वाले, लेकिन हमें कौन लड़की ये पसंद है ना आवत है। अरे तू विश्व के परी लइबा की? अरे नहीं, पहले बात तो सुना। हमें ने चाही गवर्नमेंट जॉब वाली। और का? ए, देख ले इनका, दहिजरू के नाती के, लौड़ू के पूते के। पढ़े लिखे एक्कौ अच्छा ना है, चार ठे बकरी लेके चरावत हैं, खोजत हैं सरकारी मेहर। चाहे होई चाहे ना होई, हम सरकारी लड़की से करब, चाहे कुछ हो जाए, ठीक ना? ई बकरी तू का हल्के में लेत हऊ का? ई सरवा 6 महीना में चार चार ठे बच्चा देथिन, बतियात हऊ। हाँ। अरे जा नद्दी गाड़ू, ऐसे सरकारी नौकरी खोजत खोजत ने बुढ़ाई जाबा, लटक जाबा, पूरी जवानी झंड होई जाई। आई बात समझ में? अब हम चलत हई, तोहसे के बकवास करी? सरापा मत, बैल ठीक ना? बुद्धि बाटे का, चली अब हम। ए देखा, यहीं देखत रहू, अगर न लिखाई गवर्नमेंट जॉब वाली हीरोइन तो बताऊ। हल्के में लेते हैं हमने, चाहे कुछ भी हो जाए, चाहे 2 साल, चाहे 10 साल लग जाए सरवा, लाइफ तो सरकारी नौकरी वाली। काहे कि मिला सरवा हम्मे जौन हो कि ताना मारे बाटे। अरे मोरे मैया रे, का बताई, दू दू मिला मम्मीवन हईन, कौनो करसी काम के ना हईन। चली, हमरे ये विपद बा, हमही पीटे बा, खाली चार थरिये सबके लीले के चाही। अखिया माई का रे? अरे मोरे राम रे, इतना कुल पीट ना, उन्हें मम्मीवन देखात ना है। एको दाएं नानी लोगन अगर चावल खाइन ना, आगे से ना थरिये खींच लेहे माई लोगन के, तब बताइन हम्मे, अम्मा ऐसन तैसन सास जिन समझिहैं। ऐसे पीटत पीटत एकदम ने करिहइया जैसे पिटाई गई बा। चलत है, अब बान्हा बन्हाई लोगन, माई लोगन अइहैं ना, उन्हीं सब से पिटवाई। एकदम थकाई लग गई बाटे। चली देखी बुढ़िया पता न का करत बाटे। एन छिनरो पहिले आगे पड़ी हैं, अब देखा बुढ़िया के पता न कौन हो तो ऐसे भतरा गाड़ी बाटे। चली देखी का करत हन खेते में। अकेले निपुरत बाटिन, एतना जांगर उनके होई ग बाटे ना, अकेले बिटिहनी भा हइन। जब कुल ओनही सटक के धई नहीं है, त हमने कवन जरूरत बाटे। चली नाई तबे बुढ़िया कही, "देखा, घोड़ी ऐसा घोड़ा बेच बेच घरे में पसरी हइन दुनू जने।" चली देखी का करता। वैसे हम आगे जात है, हमें कुछ ना सुनाई है, ओनही माई सुनी है, उनके चलते चार कूट चलत है बुढ़िया के अइसन चढ़ाइब, अइसन चढ़ाइब ना, ताकि उनके बल भर उहीं भीतरे कूचे। और जौन एक थरिया चावल बिना लीले उनकर पेट भरात नाय ना, बड़क पेट ले हइन, अढ़ैया जैसे भर लें तब उनकर ना भराए। चलत है खिवाइब उनके चावल ए दौकी। चली देखी बुढ़िया के पिटवाई दे थोड़ थाड़, त हमरो नाम होइ जाई कि हमार छोटकी आए रही। का बताई, इतना बान्हि नहीं पूरा, उतना पीट नहीं, नानी लोगन भितरान है, एको जने निकरत ना है। का बताई, एक त इतना कुल गुंडा पकड़े बा अम्मा, झरा एक धान झरा था गुंडा। कहाँ गुंडा पकड़े हव अम्मा? हे देखती कहाँ धनवा में रे? धनवा में गुंडा ना, गांडो कही जात है। अरे उहै। तनी हम कहीं इंग्लिश में बोली। बारे बूढ़ा बुढ़ौती में इंग्लिश फैलत हऊ। अच्छा, अब आई का आवत है, का करत रही रे? हम तो शुक्र मनावत चली आए, लेकिन अम्मा पनिये भुलाई गए। का करी, रखे रहे लोटवा में कुकुर लबलबाए दे, हमके जाए दे अम्मा, चली बोलाए, चली उहीं पी खाए ले, अब खाना खाए टाइम हो गया। तहार सही बा पेटवा ने? अरे अम्मा, हम्मे का कहत हऊ, हम तो चलियो आए। हऊ जवन तोहर गुलरी के फूल हन, खूब लई दई के आए बाटे नैहरे से, उनके कुछ नहीं कहा तू, वो नहीं आइन खेते में। का करे के बा, उ तो दहेज लेके आए बने। दहेज लेके आए अपन थोबड़ा। उनसे तो नगदे है ना, चाहे पैसा बना, चाहे दहेजवे ले ले, चाहे लड़किये ले ले। तहाँ लड़की अच्छा हेरत रहो, दहेज नहीं मिला। अरे राम रे, उ तोसे खराब बा का? आयो बड़ी। खराब है। हे अम्मा, कुल छोड़ा, पूरा अक्खा भर गाँव जेतना बड़ा बाटे ना, पूरा गाँव के लवंडा उनके देखत रहन, ऐसे रील्स बनावत रहन, खोल खोल देखाए देखाए। सही में रे? हाँ, और कुल एकदम जैसे प्रदर्शनी लगाए के एकदम टुकुर टुकुर आँख फोड़ फोड़ ऐसे चियार चियार देखत हन। चला देखत अरे मेरे माई, माई, तोने लात बा एकदम सोरिये धोए देबा का? सोरी में पानी देखे का रे? बहुत मानत हूँ ना, अब चला देखा। आवे दब्बे पूछी थे ना उनसे। का आवे द, चला घरे। ते ओकर शिकायत करबे करथी ज्यादा। बहुत ना उनकर मन बढ़ा जात बाटे। देख लू, एक दिन तोहर है नकिया ना कटाई देंगे उन। अरे राम रे राम, तो आई बड़ा जोड़े हो। अच्छा चल, इतना देर बाद आई है, बकवास जिन कर, जो पीरत है, आवे दन से अब हम पूछी थे ना। अइहे ले लू लोझा, अइहे ना घंटा हिलावा इन खेते में। तू ले ले का वो घंटा हिलावत है, ना दे दे घंटा हिलाई। अबे पूछी त अबे दुनो जने झोटो भी। बुढ़ौती में राम नाम जपे के चाही त भाई साल साल बिटिहनी ना कहते मनई लगवा दी। का करबू रुपये बैंकिया में धर के? बिटिया उतना है कि दे देबू। ज्यादा बोलबी त काम करबी रे। जो। उनका डाल दे ये मुँहा में बुढ़िया के। अबे यही झोटवा बीन ले जानू ना। अब गुस्सा लगो, जो सीधे उठ के जो, जो। हमारे पिटवावा। नानी लोग नहीं खाए खाए एकदम विभिन्न भइन सब जने। और देख लो, इतना देर तक हम खेते में रहे हैं, अबहिन काइन है बकवास करहिन, ओकर कहानी बतावत हइन, ओकर, अबे ओनहु वही तनकर कहानी बताई। दहियरुक नातिक कहत रहे हो, धाने क कटाई आई जात बा, हमें पहुँचा दे नैहरे, त कहा, "नहीं, तुम लोग को खेत में नहीं जाना है, तुम लोग को खेत में नहीं जाना है।" अभी पता न का करवावत है इनकर माई, चली पीट लेई। जवन दिन नैहरे में ना देखे रहे, उ दिन ससुरे में देखे पड़ता। बतावा, नैहरे में कभो एक ठे धाने के डांठा तक ना उठाए रहे, और यहाँ पीटे के पड़ता। अपने जवन हाउ, एक जने हयन, छाए बाटन परदेस, ओनही से हम तो उबियान है। कहे लियाए चला अपने ससुरे त मरत हन, उनकर रुपयवे उनके ना आटता। पता न का करिहें, माई कमाई कमाई भेजत हन, मेहरारू बिदा बाने त का जानी का बियाह कइ देन, ना कहेन जिंदगी भर रड़ुए रही। जा ऐसे झोटली खोल के पीटा। लाज शरम जाए तेल लेवे। अब समझ में आई जब इज्जत जाई बूढ़ा के ना, बहुत कहतिन घूंघट तोपा कर, अब पिटवावत है तब ना कहतिन घूंघट तोप लो। लखा लखा। तोहार ना मन कहत हउए, आँखिया में जौन चश्मा लगाए हो, ढकनी एक पौआ के ना, मन कहत इही कहीं मारी फूट जाए। 12 घंटा चला, अब देखी तो ना फरियंता कराई, दुई बेला ओनही बनइहैं खाना। आग लगाई दी राती में कुल बर जाए। हम तो चावल वैसे ना खाई। ये देखाला, बूढ़ा चल दीन, हमें फँसाए दीन है और अपना चल दीन है मटकत के घरे। ला, हम आऊ ना पीटब, उन चले घरे खाए और हम चली पीटी, हमरो बस के ना बाटे। सही में बुढ़िया केतनी हुसियार बा, का त पीट ले साथे चलब और अपना निकल गइन। जा बूढ़ा, महूँ आवत है घरे अब। अरे राम रे राम, का बताई, एन्ने के रहे बेकार बा एकदम, एकदम ससुर थकी गए, एतना पीटत कूचत एकदम का बताई, एन्ने के रहे उहे हाल, ना रहे उहे हाल। कहाँ बाटी रे दुलहिनिया? निकल आओ घरा में से, आ जल्दी। बैठी रह जाई घरे में एकदम भितरा हला में जाई रातों दिन। हला पानी पी ले। हाँ दा, पानी पी ले। ला काहे एकदम हिरका दे तू मुँहा में, पानी पी ले। का भय अम्मा? चल ऐसे ठीक बा, ले पानी धई देत हई अब। पानी पियाई दी ठीक बा करे। घर में का करत हई रे? अंडा देत हई का? अरे अम्मा, हम जात रहे है के, लेकिन मोबाइलिया भुलाई गए रहे के, तब आ रहे अरे मोबाइलिया तोहार बड़ा इमरजेंसी रहा, भुलाई गए रहू मोबाइलिया की। अरे हम सोचे केहू के इमरजेंसी फोन ओन I जाए। अच्छा, फोन आई कि तैं अपा का को ये था, ऑनलाइन बतियावत ही कौनो से का रे, हरदम मोबाइलिया घुरे से रहत ही। का बूढ़ा, इतना दिन शादी बियाह भय, अब इहे रहि गए हमरे जिंदगी में। इहे रहि गए। उ काव कहत रही? के काव कहत रहा? छोटकी। काव कहत रहिन? कैसन ते, कैसन रेल ओल बनावत ही रे? काहे ना बनाई? काव कहत रही हमरे बारे में? पहले बतावा तो, काव कह के गए है के? कैसन ते रेल बनावत ही बताओ, रहाई देबी गउँवा देसवा में कि ना रहाई देबी? कैसन रेल? अब वही तो कहत रही रे। काव कहा है? कहत रही, तोहर पतोहिया रेल बनावत है। अच्छा, आवाई, आवाई, अब गुरची मनो के आज ने उठाए के वहीं अंगनवा में पटकब, कोहनिया के समझ में आई जाई। काव, काव, औरो कुछ कहे रहे नहीं के? अब तै बताओ, औरो कुछ का हम तोके झगड़ा लगाई का? तै काहे खेतवा में ना आई? अउते रहे अम्मा। देखाला, यहाँ आई के फरियंता करावत हैं, सास पतोह एक होई गई। हम उहाँ कब से खेते में अकेले ले, ले, पीटत है, आई गई, आई गई जग जीत के, आई गई जग जीत के। उतना हम सुबेरे से घर है पीटत कुचत रहे तब ना गई है, इतना स्पीड के चली गई, बड़ा पूरा जग जीत ली। अच्छा, ई बतावा बूढ़ा, हम तो उतना पीटे हैं, एन तो घरे में से न खाना बनाए, न बर्तन माजे। इहे दुनो जने में कमी बा, बस तू ओकर देखा, उ तोहार देखे। बस, हम तो जाई भवानी भक्कड़े में। घरे में पतोह हईन, देखा सास कैसे रहत हिन, जब सास एक आँखी हे अम्मा, देखा, सुना। तो का होई? हे अम्मा, सुना, हमरे काल्हि से बुखार आवत बाटे, तब देखा, एक दिन काम ना करे, तो इनकर इतनी नौटंकी चढ़ गई। बची बाटी ना, हइये त ना धरे तोरे ने। नाही, नाही, उनके कहाँ हइये ए बूढ़ा, बताई देत है, ओदौकी धान कटैया में एन नैहरे गराइन, एदौकी धान कटैया में हम जात है नैहरे। और एन दरइहैं, पिटइहैं, ओसइहैं, धरिहैं ना, तब एनकर जवन तहर जांगर हेंग जमाइन भब ना, तब तोहरे समझ में आई जब अकेले कर रहबू। अरे, जिंदगी भर अकेले करे है, चार दिन के आई गए, चुप रे, चुप, आई गए, चुप, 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 चुप। तू चाप दा, चाप दा, फाट जाए हमार मुंह। सुन पहले, तू नैहरे चली जा। नहीं कह दे कि एन अपन जबान कंट्रोल कर, ना चाकू लेके जबानिया घींच लेबे। हाँ, तोहर हथवा गोड़वा हम काट लेबे। चली जा, और बहनियोरे चली जा, हम कहाँ जाई? तू चली जा, कौनो यार दोस्त पटाए होवा त। अरे राम रे राम, ई का कहबे रे? हम चली जाब ना बिलाए। अरे ला। बिलाए। बिलाए ना, हमने संवरि जा, बनि जाबे जा। बुढ़ाई बेर इनके जुल्फी कटावत है हैप्पी। जवान है, हमने 16 साल के बिटिनी है भाई। हैप्पी का बार ऐसे दू दू दिन कंघी ना मरत हन। तोने त ऐसन जवान है, तोने कौनो पूछता ही ना है। तब का तोहरे पर परात बन्ने मुँहे करिखा लागत बाटे। जब उही मक्के हऊ त जा ना, तबे कहे लवंडा खोजे हऊ जा। जंगरा ना बाटे, खाली गुल्लो लोवे बा, घसर बिना जंगरे के दुनू बेला हुरत हऊ। ज्यादा बोलबी रे। अरे अम्मा, दू ठे काम कई के आई के देखत हऊ, केतना कुछ नाहीं बोलती, कुछ करबो ना करती, तबे तै शेर भा है। मार, छोटो ऊपर के मार। हाँ, मारी है, इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब सही बात धई के उधराई देब। काव ते हमें उधराई देबी रे। ये बता, तो बड़ी लहकर है, बुढ़िया के चढ़ाए तो चढ़ जात है, आओ, आओ। अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा, अरे अम्मा बचा लो, अरे अम्मा। देखत ना है, अरे गौवा देखत, तू हंसी हंसारत करावत देखावत, हमें इतना तमाशा देखबे करिए। आवा हो पंच, आवा गाँव वाले देखा ऑर्केस्ट्रा चालू बा, ऑर्केस्ट्रा। देखा, आवा माई, आवा, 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 आवा। हट माई, तो से बाजब बेकार हो। अरे, मन कहाँ का देई है? देखा ये, देखा। बाजिंदा घरे खाई, मनबढ़ घरे खाई नाई। हाँ। लेकिन हम इज्जतदार घरे खाई, हमारी मुँह जोगवत है। गाँव समाज देखा बड़ा इज्जत बा। मुड़े बार बनाई दे। देखे है तोहरे नैहरवा में केतना इज्जत बा। हाँ, बढ़िया है। इज्जत देखा। मुंह बंद कर एकदम। बोली ए बूढ़ा, निपुरे लगबू ना, एक लोटा तोहे पानी ना देबे, ओइसे निपुर जाबू, जा। हाँ, तोहई बाटू काहे से ना, तोहई सब अगोरी। देखा, ऐसे। अरे हम बर्बाद होइ गए, कवन कंगड़ीन पतोह तोने मिल गया। अरे कहाँ से लेके आए तोने के, तोने एकदम मर जाता, ऊपर के कोलिया चला जाता तबो, नरौली चला जाता तबो, जल्दी घर शांत होइ जाता। तनकी पता न कौने देश से आए हैं, कहाँ से बीनी ले आए इन्हन के, हम ना जानते हैं इतनी बात अभी। अरे राम रे राम, एकदम पटकी पटका गए नहीं, बाप रे बाप, हमार तो हालत खराब होई भैया। अब बुढ़ाई गए हैं ना, हम लोग कहीं रगड़ते हैं, हमार जिंदगी झंड गवा, बुढ़ाइयो खराब होइ जाए। बाप रे बाप, एने से बाजे बेकार, एने कढ़ाइबे न करे, बल्कि कैले हटा। ए, तेरे पतोहन के आग लग जाई जाए। छाता केहू दे जिन जाए, बता देते, बेचारू आए न बनाए गए न, 70 रुपया लाग है। बतावा, बहुत हाथ गोड़ जोरे बेचारू बनाए देहन है ये 70 रुपया भैया हमार बनाए देहन है। ए माई, का? कैसन बरबरात है रे? ए, देखा भैया, ई छाता कुल तोड़ी ना मंगनी भैया। यही? हाँ, 70 रुपया लाग चल, सही करी, बनवाई दी जवन हो की। हाँ। हम तोके बात बताई, हाँ। हमार शादी कराओ फटाक से। हाँ? शादी कराओ, कैसन आए का हो? काहे भैया? अरे, हमें उन जौन हो की ताना मार दी हैं। के? ऊ सिलवा? हाँ, उन्हीं हमें कहा उन्हीं तो हमहू भी अकेला है। अरे, लिया हो तो हमरो का, हमार कहिए दे। अरे, तोहरा बियाह का, तोहरा स्टैंडर्ड लड़की लिया है भैया। स्टैंडर्ड ना, हमें चाहे गवर्नमेंट जॉब वाली। गवर्नमेंट कैसन होत भैया, हमको ना जाना। अरे, ई सरकारी नौकरी। सरकारी नौकरी? हाँ, वही लड़की से करब। ठीक है। हाँ। ठीक है, बस हम ये जौन की लड़की देखत हई। कहिया करबी? जब से देखत ही, कब से देखत ही, अरे, ठंडिया बीतत त पुरनिया मना ऐसे थे कापब हम। ठंडिया में ना कइ पाइब हम। फटाफट अगुआ लगाओ जौन की फटाफट, ताकि अगुआ का, हम खोज लेब लड़की ने, हमरे पास बहुत मनई हन भैया, हाँ, तो जल्दी जल्दी कराओ, देखत ही बुढ़ा चला। कराई, बैसाख तक कराइब हम। बैसाख का होत है? बैसाख, जेठ बैसाख ना जानता, हम तो पढ़े लिखे ना हई। गर्मी के? तब का? नाही, ठंडी पार ना हो पाए, नाही, ठंडी का है ना भैया, नहीं, हम पार हो जाए। अरे नाही, हमार भैया ऐसे जिन करा, हमार भैया ऐसे जिन करा, नाही। हाँ। सुना, इतना कने बियाह ना होत। हाँ, तो फटाफट देख। नाही, हम देखब लड़की। माई रे। हाँ। देख, अगर इतकी बियाह न करेबी, अगर ठंडी तक, तभी समझ ले, हम घर छोड़ चला जाए। हम देखा भैया हो, हाँ। इतना ताने तोहार बियाह ना करब। काहे? गर्मी तक करबै। पुरनिया मनई ऐसे ऐसे ठंडिया में कापब। तो टेंशन मत ले, सिर्फ लड़की ढूंढे रहो, बाकी जिम्मेदारी हमार। अरे कमवा के घरा कुल करी, अच्छा ना परछा ना कुल काम धंधा के करी भैया? तब कहती ते परेशान ही तो, तो पतो आई तनकी गर्मिया में ना, उ पतोहिया ते आई बिया के लाई तबै ना। तो उहे बतिया। गर्मिया में सुना, तोर कमवा हथवा बटवाई ना। लाल करबै हमार भैया, गर्मी में, गर्मी। ठीक, माई। मान जाब अपना, जाया जिन करता। हाँ, माई, ठीक। जा। ठीक है। अरे, अब हथवा तो छोड़। कहाँ जात है यार? अरे, जात ही क्रिकेट खेले। हाँ, सुना? हाँ। बियाहवा करबे, तनके महीना बढ़बै करा, 5-6 महीना के बाद टाइम। लड़की तो हम देख लेम ने। हाँ, तो देख, गवर्नमेंट जॉब वाली फटाक से। जल्दी से देखा, पुरनिया मनई, ठंडी भैया हमरे बहुत जड़ात है, कुल कमवा तो हमही करे, कोई 8 दिन गावे के, नाचे के, चार जने के बोलाए के लिए आए भैया, जनते हैं कुल हाल, हैं। अब तोहरे एक ताने कह ले, तू तो जवान है, तोहरे तो जड़ात ना, हमरे तो जड़ात है, पुरनिया मनई। सही बात है, पहले बात सुना। हाँ। अगर तोहार पतोहिया आए रही, हाँ। तोहार ठंडिया में खाना वाना बनवाई, तो सुख अरे, तो गर्मिया में आई, तो फिर अगवा वाली ठंडिया आई जाई भैया। हम पूछा रही, ठंडी ना पास पे होता। नहीं, ठंडी ना है हमार भैया, ना है हमार भैया। नवंबरवा में लड़किया देख लेत हई। हाँ। और गोद भराई कई देत हई भैया, हो तनकी माना। ठीक। गोद भराई, जौन गोद भराई कई देत हई, बड़ अच्छा कई देत हई। ओकरे बाद गर्मिया में बियाहवा धराई देबे, गर्मिया में होई। हाँ, लेकिन जल्दी, जल्दी। जल्दी आई, जल्दी, इतना जल्दी ना करबै। हाँ, बस ठीक है। हाँ। अब हथवा छोड़बी, जाए देबी? नहीं, ना जाए देबे। काहे? हाँ, अब जल्दी करब। हाँ, ठीक बा। बियाहवा करब जल्दी आई। क्रिकेट खेले जात है। हाँ, का करी तब? हाँ, का करबा? मेरे रे आई ने तो बजाए के घर में लेके रखी। हाँ, चला, हम देख लेब, ओके। हाँ, देख लेबा। सब का तो मजा लेबा, तो ना दिखा, समझ में आवत हो। हाँ, के मजा लेई खेल में? बेटवा हमार है यार। हाँ। बेटवा हमार है, मजा लेवाई दे। हाँ, ओके समझा दी जाए बोल के। हाँ, जाए के अब बिगड़ब। हाँ। हाँ, वन बुजरा ताना मारिन है हमरे बेटवा के। दोबारा बोल दिन, हमसे बुरा के होई चला जा भैया, वो तो हमार पतोहिया बा।